आज बहिनी बहुत गर्मी है, यही दुआरा पर बैठी हन, का करी, बत्तियो नाई आवत है हाली। जतने गर्मिया होत है उतने बत्तियो काटत है। अरे अम्मा, आज हियाँ काहे बैठी हो? भितरा नाई बैठी हो कूलरवा के लगा, काहे हियाँ बैठी हो? अरे दुलहिन, कूलरवा के लगा का बैठी, जब लइटिया लप लप आवत है, लप लप जात है, तब कूलरवा लगा का बैठी? एक पाई ही दुआरिया बैठी हन, तनी बाव बयार लागत है। इही तुहू बैठ जाओ दुलहिन, तनी सुहताई लियो, बाव बयार लाग जाए, हमेशा घर ही में रहत हो, तनी बाव बयार लाग जाए तोहरे, बैठ जाओ वहीं। नाही अम्मा, बैठब ना, आन है पूछे कि मने आज का बनाए लियाई, कुछ बताई दियो, जौन बना खाए कहो तौन बनाए लियाई। दुलहिन, आज तो हमार मन कहत है फुलौरी और भात बनाए रहती खूब चटकुआ रे, वही खाए ले, बहुत मन कहत है। तनी खटाई उटाई बहगरेन छोड़ के, और बहगरेन हींग छोड़ दिहो, नीक लागी तो खावे, खूबे मन कहत है। अरे अम्मा, इतना गर्मी है तो फुलौरी भात खाबो, पेट झरे लागी। तौनो सादा सुहाना खाना बनवाओ तो नीको है, अतने गर्मी में फुलौरी नाई नीक लागत है। दुलहिन, जब तू कुल जनते ही हो तब हमसे का करे आए पूछे, जौन तोहार मना कहे जौन बनाए डारो। अम्मा, आज तो हमार मन कहत है मैगी बनावे कहिया, मैगी बनाए डारते न, वही खाए लिया जात। बहुत गर्मी है, कुछ बनाए के मन नहीं कहत है। तब दुलहिन, मैगी खाए के पेट भर जाई? हमार तो पेट ना भरी मैगी खाए के। वैसे हमें मैगी नीक ना लागत है, केचुआ घात रहत है, और हम मैगी खाए के हमार पेट ना भरी। तू अपना खती बनाई लो मैगी, और हमें खती जाओ दाल चावल सब्जी रोटी बनाए डारो। अरे बूढ़ा, तोहरे तो गर्मी लागत है, हियाँ दुआरा पर सटक के बैठी हो। अब हम गर्मी में चली कुल रोन्ही बनाई, हाँ? दाल चावल सब्जी रोटी कुल रोन्ही बनाई है, हम ना बनाए नहीं पावे, हमरे बस के ना है गर्मी में यहाँ। हाँ, नहीं तो। दुलहिन, जब तुम्हें करे के अपने मन के, तो हमसे का करे पूछे आई हो? जो अपने मन के कह डारो, हमसे का करे पूछत हो? तुहसे पूछे के तो एक ठो मजबूरी है महतारी, का करी, तोहर बेटउआ जवन आवत है ना, अगर हम कह दी कि अपने मन से बनाए हैं तो हमें 10 गाली 10 बात पकड़ावत है। एक पाए कह दे तोहरे अम्मा से पूछ के बनाए हैं तो चाहे सुखा ही रही तो खाई ले, कही हमार अम्मा कही चलो ठीक है। जाओ दुलहिन, जौन तोहर मन कहा जौन बना डारो, हमसे ना पूछो, हमें हुड़ांग न खड़ियारो बिचवा में है, हमसे नहीं मतलब है। जाओ दुलहिन, जाओ बना डारो। अरे बहिनी, मौका मिल गवा, जाई थन बढ़िया से नी मैगी लाई बनिया खिया से नी चार पैकेट और बढ़िया मैगी, सोयाबीन, टमाटर, मटर कुल धरे हन, कुल बढ़िया से छौंक बनाए के खाब। हाँ, खूब मजा आई। बहुत दिन से मैगी खाए के मन कहत रहा। आज बूढ़ा के आदेश मिल गया है, कहीं जौन मना कहे तौन बना डारो। तो हमार मना मैगी कहत है खाए के, यहाँ जैसे बनाए खाए ले बहिनी, का करी। अरे बहिनी, का करी, हमारे पेटवा में 3 महीना के बच्चा है, ई सनी हमार जबनिया लाला लाला करत है, लेकिन कोही सनी हाली बताइत नाय है। बताइत ऐसे नाय कोही सनी ना कि हमार बूढ़ा जान पइहैं, तो ये पूरे गाँव में यहाँ डुग्गी पीट देहैं कि हमरे पतोहिया के बच्चा है, हमरे पतोहिया के बच्चा है। एक पाए नाय बताइत है। ये बूढ़ा जान पावे तो घर घर सबके घरे जाए जाए बताए देहैं। तब बहिनी के जाए, शरम लागत है, पहले पहले बच्चा है अभी, अब घर घर मनई जान जाते, सब पूछे लागत है, तो एक पाए शरम लागत है, बताइत ना है कोही कहे। हमार खट्टा वट्टा खाए के बहुत मन कहत है। अब बहिनी जैतन हाली हाली बनाए के खाए लेबै। हमरे अमरसेधु आ जइहें तो अब्बे कहिहें कि ई बनाओ, वो बनाओ। हाँ, नहीं तो हाली बनाए के खाए लियो, नहीं तो मैगियो ना बनावे दिहैं। पतोहिया हमार, जब हम देखी थे तब वो चटकुअरे बनाए बनाए खात ही। कुछ करे है तौ नाई, जान नाई परत है, कुछ बताऊ तौ नाई है। और कुल कहूँ खट्टा, कहूँ कुछ बनाए बनाए खावे करती, कहूँ खटाई लिहा चाटत ही। कुछ जान नाई मिलत है, कुछ बतावत नाई कि खुशखबरी है कि काव है। अब बहिनी वैसे का पूछी, पूछता वैसे नाई, शरम लागत है, नाई पूछब वैसे। अरे कहियो ना कहियो तो जाने मिली होई, तो भगवान हमरे पतोहियो दे देते तो नीक रहत। हाँ बहिनी, पंच बराबर हो जाती उनहू।